एक दिन न रही तो सब निर्बस होइ जाए। एक हफ्ता होइगा निकरे हमका तीर्थ यात्रा पे गए रहेन। बताओ, सब बकरी छेगड़ी से खवाए ले, चरवाए ले, हैं? सब खवाए ले। अरे भैया, वो तो सोते रहे होइहैं ना, वो सोवत रहे होइहैं भाई। उनका तो कौनो ठिकान है ना, हियाँ हम मर जर के का लगाए ही। बतावा, कुछ का बताई हम? अरे, का बताई हम? देखा यार, अरुई के पाता वाता इतना बढ़िया बोए रहेन हैं, सब सड़ जात है। ना के का दिन सहिंदा वहिंदा हमका खवाए दिए, बनाए के इनका सबके कुछ करे के मनई ना कहत। हम का बताई, सब हमार नाश होइ जात है। ससुर खाली सोइहैं खइहैं। आए, हम तो एकदम तंग आइ गई उनसे, परेशान ही हम। देखत ह। का बा? 12 बज गया, तू अबहीं सोता यहाँ भैया। काहे इतना चिल्लात ह? काहे ना चिल्लाई हो, हमार सब नाश होइ जात है, चिल्लाई ना हम? देखत ह, सब हम एक हफ्ता खातिर चला गए रहेन हैं। हाँ। दर्शन करे, तू सब खवाए लिहा छगड़ियन से, उ सब जौन बोए रहेन लौकिया कोहड़वा, आय, आ ई जौन अरुइया बोए रहेन हैं, एकर कहिए जा। अरे सहिंदा कहाँ से पका के खवाई? जौन तेल आ कहाँ से बनवा के खवाई? और उसे कही थे कि सहिंदा बनाए दे, तो कहे दाल न पीसब, तो कैसे हम खवाई? तोहरे कहे ना, ना मेहरारू। ना, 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 हमरे कहे मार। मुँह हम डाल देब बैठे तोहरे। एका बता देत ही। आराम से, काहे कि इतना चिल्लात ह। दिमाग से नाश के देत ह। मोहल्ला वाले सुनवावत ह। बेकार कहि दिहा तू सब। हैं? सब खवा लिहा बकरी छगड़ी से, एक्को देखत है? अरे देखी थे भाई, दोपहरिया रही, सोवत रहे। सोवत रहा? हमका का पता तू भाई चलावता। सब अरुई के पाता खराब जाता है, ओकर हमें खराब जाता, चला सहिंदा बनावा, सहिंदा खाबे हम। चला दिखाओ। आ ना तो हम मार के गिरा देबे, का बता देत ही यही से। गुस्सा लगवाओ बा तो। गुस्सा तो कहाँ खराब होता है, पतवा? कहाँ खराब होता है? का बा, सब खराब हो जाता है। चला। सब बकरी देखाई? हाँ। या? सब वैसे वही बना है, हरा कचोर, देखिया। या, या। देखिया, आराम से, आराम से। खराब हो जाता है, देखा था? चल, ठीक है, तुमका कौनो चीज के फिकिर रहत है, हम कहाँ ले मर जाबे? अब्बे संझवा हम कही थे उसे कि लाइक बाबू का बना खिया दे सहिनवा। तो लाइक खवाई सहिनवा। ठीक है। बनवाई के। ठीक है। ना चिल्ला करा, ते नहीं बीपी हाई होई जे, वो अलग से बवाल करा देबा तू। सहिना खाए का तो का आराम से बतावा। अरे हमार सब नुकसान हो जाता है, हम नुकसान कुछ ना होए। अरे तो बकरी छगड़ी है, केहू जानवर आ खा ली तो का के लड़ाई करी? चला। चला भाई खटियो पे लेटा। ए भाई, जौन जरूरत हो, बहन लागा, और कुछ खाए पिए को तो बताए जा। और कुछ खाए पिए हमका सहिंदा चाहिए, सहिंदा आज बनवाओ, हमार कुल पाता खराब हो जाता है। अच्छा ठीक है, अब बन पानी वानी लाई? हाँ, पानी वानी लावा। हैं? पानी वानी लावा, पियावा हमका। वो सोवत यह बोका जगाई। तू ओका इतना डरात है? डराए के बात ना है ना। हाँ। और अब सोवत यह उ सोवत यह, तू ओका इतना डरात है? डराए के बात ना है ना। हाँ, मेहरारू गुलाम है तू सारे मौका पर देखा। गुलाम नहीं यार, गुलाम नहीं। यही तो सही हो जाबा। हमका आज सहिंदा चाहिए। हाँ, आज मिल जाए तुझे। आज हम सहिंदा खा। आज मिल जाए, घबरा ना। हाँ, चला। शांति रखा थोड़ा। जा, तू यहाँ से हमका लेके जा, जा। हाँ, जाते हैं हम, बस जगाई थोका। ले, ले, ले। हे भगवान, आजकल के लड़कवन के पता ना का भा है, सब सारे मेहरारू गुलाम होइ गया है हो। माई बाप के कदरे ना है एको। अब कहाँ ले झेलब है, एको सुनवाई ना, ना हमार।